माई रे, बहुत तेज पेट पिरात बा। अरे, फुकौना कवन घुसे बाटे? जोर से लाग बाटे, कौन घुसे बा? निकल ले फुकौना, कवन है रे? निमहौरे चौदह निकलते न, बहुत तेज पिरात बा। तो सड़िया उड़िया खराब हो जाई का हमार? निकल, अरे निकल ले जल्दी। अरे का मारत है रे, केवड़िया बंद ना करे। अरे निमहौरे चौदह निकल, हमार सड़िया खराब हो जाई रे। सरकारी लैट्रिन बा, एक ठे मा प्रधानवा ताला लगाई दे बा, एक ठे खोले बा, मोर निमहौरे पारी परवा पोक के पाटी ना आवत है। ए, और वो फलाने को अरे, ते पागल समझती का? नहीं। हमार ओकर जैसे तनिको टेंशन है ना, अब बुढ़िया खाएस कि ना खाएस, चली दे पानी डारेस कि ना करे, दिन भर कमवा दिवे, तनिको हमरे पतोहे के टेंशन ना रहत। अरे माई, ये ना आई बाऊ। कहाँ बा भैया? देखत है हम सुबेरे से आए, इतना काटी ना है, और लेहनिया आवत है, उ सुबेरे से बहिन खाना पानी लेके आई बन करी, हम ना लेके आए। तू ना खाए है का बहिन? अबहिन ना खाए, गए घरा देखे का, कौनो रहबे नाई करे, उहउ नाई रही। चल माई, खाना दई दे, हमरे भूख लाग बाटे, ओका जाए दे, आवे उन्हें तब बताइए। हाँ भाई, 11 भूख तो हम आग दे। हाँ, कहे चल, आई, दे दे। आई, पता न कहाँ बा, कहाँ। बैठ जा लाला, तनी से बैठ जा, बकरी चरा ली। डटबो करिया, आज खाना पानी ना दे बाटे। अरे कहाँ हो दुलहिन? का चाची, आज तू चरावत हऊ का? तू चरावत हऊ का? कहाँ गयन तोहरे ओन? कत्तो गए हन, अब ना हन तो हम ही चराइब ने। का रानी मोरा, ऐसन शरीर लइके तू बकरी चरावत हऊ? का करी, तुहू तो नई नबेली होके घूमत बाटू, ई तो ना देखत बाटू। अम्मा, घूमत ना रहे, गए रहे तनी काम से, हमरे फलाने कहे रहे, फलाने गबे ना करेन, तब के हम ही चली गए। ना रहा तो वहीं जाए के रहा का? तो चली गए तो का भा? काम रही त मनई जाबे अइबे करी। अरे तो अब्बे से दौड़बू? अरे ला। तनखी पुरान उरान होई गयो तो दौरी हो तू। तू पुरान होई गए बाटू तब बकरी चरावत हऊ का? हाँ तो का करी, लड़का छोट छोट है तो बकरी ले रखे ले न चराई। इहे करबू। अच्छा जात हई हम ना। अच्छा ई बतावा। का है? कहाँ गयन चाचा? अब तो गयन है काम से गयन, तुम्हें काहे बताई? हाँ सही, हमें काहे बताइबू? कुछ काम का? नाही, कुछ काम उम ना, बतार धान उन कटि गे? नाही, थोड़का कटि गल, थोड़का काटे का। अरे, सुंघत है नन्हे। नहीं ना, मेरी लौकत बाटे, नहीं, नहीं। पियरी पहिने है ना, तो उन्हें घास समझ के चराई आवत है। हाँ, हाँ, पियर, पियर, पियर घास थोड़ी ना, हरियर ऐसे ई बतावा, हमार सड़िया उड़िया नगद बा कि ना? अरे, बहुत नीक लागत। ए बच्ची, बैठ जाता न राजू, बैठता। बैठ जा, इनके कोरवा में बैठ जाता ना। नहीं, नहीं, अब पोक सोक देंगे तो भले हमारी धोती खराब हो जाई। अरे नहीं, इतना बहुत महंग बाटे। बैठ जा बबुआ, बैठ जा। नहीं, हम ना बैठाए, मूत सूत देंगे तब भले हो जाई। इतना महंग देखत हऊ साड़ी बाटे हमार, बियाहे के चढ़रा, बियाहे के, ऐसे नीक लागत ना? हाँ, हाँ, नीक लागत। तहार धान उन कट गे? आधा कटा, आधा काटे के बा। अच्छा। चलू कटवाइबू का? ना, धान उन ना काटी तोटी। हमरे रहा कहिए कटाए गे, बान्हत होइहैं हमरे अम्मा खेते में गए। अकेले हैं खेतवा में? ए रानी मोरा, हम तोरे लगे रुक गए, हमार फलाने आज खाए ना बाटेन, बन्ने कुछ ही है, हम जात है घरे अपने। तो बनाए ना रहलू का? नाही बनाए भा बाटी, हम जात है। भाई, आज हमरे फलाने बहुत बोलिए, बिना खाए पिए गए। अरे मोरी माई रे, बहुत तेज पेट पिराए लाग, पहले जाई निपट ले लेटरिन में, तब जाई। अरे सरवा चाटे छेना का खाए ले, सरवा जीव कबाब एकदम। अरे माई रे, बहुत तेज पेट पिरात बा। अरे, फुकौना कवन घुसे बाटे? जोर से लाग बाटे, कौन घुसे बा? निकल ले फुकौना, कवन है रे? निमहौरे चौदह निकलते न, बहुत तेज पिरात बा। तो सड़िया उड़िया खराब हो जाई का हमार? निकल, अरे निकल ले जल्दी। अरे का मारत है रे? केवड़िया बंद ना करे। अरे निमहौरे चौदह निकल, हमार सड़िया खराब हो जाई रे। सरकारी लैट्रिन बा, एक ठे मा प्रधानवा ताला लगाई दे बा, एक ठे खोले बा, मोर निमहौरे पारी परवा पोक के पाटी ना आवत है। हाँ, हाँ, अभी सही से रहता हूँ, सही से रह कर देता हूँ। अरे बहुत तेज लाग बा, कब चिल्लात है। सुबेरे आ रहे तब हिला रहा है, इतनी बेर आए तब। अरे हम का बताई रे, चाटे सरो छेना खा ले, एकदम मार दो धाँ धाँ। छेना खा ले, तो ये पोक पोक पटपा का लैट्रिन है। जल्दी चला जा, का दो। हटो, बहुत तेजी में लाग। रुको, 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 रुको। आयो। अरे, निपुर जा, मर जा। ऐसे लागबा खेतन चल के धान उन कुल कट गया, कहाँ पोकब हम? जो दिन भरो चोरा, लैट्रिन ये पाटी ना में सरकारी पोक के, जाते खेते में। अब जाई सरवा ना, तकलीफ से है, कहाँ गए? कहाँ गए? सरवा, चला गया प्लेट में का एक है? सरवा, अब ना खा भैया, छेना वाला चार पाँच ठे। को भैया, 1 घंटा आए होई गया, हमने खाना वाना खाए ले, उ कहाँ गए बा बहिन, पता ना लागत बुके कहाँ गए बा। उहे तो हमहू देखत हई। हैं? ओकर अब हमन लोग खाए पी ले, खेते में से आए, इतना टाइम होई गया, अब उ कहाँ गए, घूमे गए, बजारे उजारे गए, पता ना लागत। तब खाना खाए लिया, तब चला कोयरवा बाल ले, तब चला। आवत भी, हैं? चल अच्छा माई, कोयरा बाल ले, आवे ओना। तू कौनो जाए दे होत, इतना टाइम ना लाग होत। बताओ, हमरे खाए ना बाटे ना आज। खाए ना लगत, लगत कोयर बाले गएन का, कई बजत बाटे। जाई देखी कहाँ बाटेन, खाए ना बाटेन, पहले जाई देखी खेते में से आएन कि ना। बस करा भैया, बला गया, रहा दे। अरे बाप। खाना वाना ना खाया, सुबेरे से ये काम धंधा करबा, तब खाबा। आई गई माई, तनी इनसे मिल ले। अम्मा खाऊ? कब के तय गा है? हैं? अरे हम का भैया, हमारे बताई? चार चार पाँच पाँच ठे बिटिया रहीन, कबो इतना ना घूमिन। अही पतो है, गली गली घूमत बे, दुनिया का कही? ए अम्मा, घूमे ना ग रहे। तू बताई ना, हमार पेट खराब होइ गया। कब से लैट्रिन एक लगा बैठी रहे। कब से पेट खराब बरा, हमने खेते में इतना काम करे, कौनी बेला से आए, खाए बाए, ओकर बाद आए, हरियर आए। रोक लिहिन है। और ते सुबह से वही लैट्रिन में बैठी है? नहीं, हम लैट्रिन में करा निकलते ना रहेन। अब फलाने बेटउआ रहा वही में। निकलत ना रहा, हम कब से वही अगोरत रहे बैठ के। देख ले कितना चरका पढ़ावत, देखा ही। बहाना मारत है। ये है चरका पढ़ाई। लोग कहा थे ने मेहरारू से सब हार गया। देखा ही है। रुको। सच्ची में हो, वही रहे और वो फलाने को। करे? ते पागल समझती का? नहीं। मारा गरियावा जी, हैं? मारा गरियावा जी, ले जाए, एकरे नैहरे पहुँचाए आवा। ये हमें बहुत मानत है। हमरे पाँच पाँच छह छह बिटिया रही, कबहूँ केहू दुआरे ना गई। खाना बनाए ले, ये तो दिहाड़ी कह जाइए एक ठे। हाँ। मुड़िया टूटी नहीं हमार, छोड़ दे। मुड़िया जी तोरा, मुड़िया जी तोरा जी मारा, एकर बाप के यहाँ ले जा, एक काम कर, पहुँचाए के छोड़ के वहीं चल चला। तैयार हो, चल नैहरे अपने। ये हमरे घर रहे लायक ना। नहीं, नैहरे हमें ना निक लागत, ई निक लागत है। चल, वही छोड़ दे। ये हमार घर बाटे, हम ई रहब, हम नैहरे ना जाबे। हाँ, और तोरे भैया के बाटे लैट्रिन, मुँह में तो घुसी रही 24 घंटा। नहीं, ऐसन बात ना बाटे, अब ऐसन गलती ना होई। हम खाना बनाए के जात रहे तो वही सबके बुलावे खेते में, अरे हाँ? टाइम देख, टाइम देख, बजता, 2 बजता। ना, ई केतना बहाना करे के ले जा, हटावा, एके जल्दी हम रहे लायक काम, चल तैयार हो, चल, नहीं है। एके ले जा, छोड़ आओ, वही लायक के बाप से कह दिया कि आज के बाद हम एके लिए हम दूसर बियाह करब आपन। अरे फलाने के चढ़ावत हऊ, हम सास के नहीं रहा ना, चपम ना निपुरी। का झूठ कसे रे? का झूठ कसे रे? नहीं, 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 सही हो गया अबू। बताई, अब ऐसन गलती ना होई, हम कत्तो न जाबे, अब खाना बना, काम धंधा कुल कर, तो हम चलब धान कटवाई, बनवाई, सटकवाई कुल। नहीं तो कुल कुछ रहा है, नहीं तो कुछ रहा है, देख करे के, नहीं, नहीं, मत पहुँचावा, सब काव कहीं नैहरे जाबे इतना जल्दी, भाई चारों दिन भा है। चला भैया, ठीक बा, जाए दे, आज माफ कइ दे। ओकरे बाद जौन है कि कह दे, चला धान पीटे और खेते में के बोझ ढोइ के लियावे। और आज के बाद अगर बाहरे निकरी केहू घरे गए तो ठीक ना खाई, बताइ देत हई। आज तो छोड़ देत हई। ठीक बा, अब कत्तो ना जाब अम्मा, हम घर ही रहब। और कुल कोयर डाल नहीं। केहू घरे मत जाई। हाँ, कुल कोयर खियाए नाई हम। हाँ, पड़िए कुल कोयर खियाए नाई। खेतन जिन लियाए जाए, हम ही आए धान हम खूब सटकब, रात दिन सटकब, नहीं, नहीं, कुल करबे। हाँ? तुम्हें मन कहा तो छोड़ देई, लेकिन का करी, दोबारा बियाहो न होई ना, नहीं छोड़ी दे तू। हाँ? मैं छोड़ देबा तो के पूछबे ना करी अब। नहीं, बहुत जने पूछिए, और हम जात हई खेते में, और जो खाना वाना बनाए के रख, जो। ठीक बा, आज हम खीर पूरी कुल बनाई ना। हाँ, न बनाई रखबू आज, तब राती मुहकबो करब। नहीं, ठीक बा। निकल। बाप रे, जैसे नौकर बनाई।